होती, फिल्टर होती तो अच्छा क्वालिटी का पेट्रोल बनती, डीजल बनती, गैस भी बनती। तो गैस तो हमारे पेट में बनती। अरे शेख साहब, वो गैस नहीं बनती, वो घर में चूल्हा जलाने के लिए बनती, जो गैस सिलेंडर है, खाना पकाने के लिए, बिरयानी, बिरयानी। ओ माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या बोलती तुम, वो भी गैस मिलती इधर तो हम बिजनेस करती। अरे चल चल, जल्दी चल, जल्दी से बाटली में उतारे ही ओका हम, हाँ, नहीं देर होइ जाई ना तो बवाल होइ जाई, ऊ आइ गा होई। हाँ, अरे दौड़ा के रख दिया। अरे बड़के पापा, बतावा तो यार, हाँ, केका सहेजे, हाँ? अरे पूरी प्लानिंग बतावा हमका, अगर कुछ प्लानिंग करे हो तो, हाँ? कहाँ लिया के जाता है, अब का बोले, वो का नहीं, फंसाई दिया, बताओ। हाँ, बतावा, दौड़त दौड़त हाँफे लागे, कुछ खाए पिए ना दिया सवेरे सवेरे। हाँ, हाँ। अरे दुबई से एक ठो शेख आई बा। आई बा? अरे मतलब आवे वाला बा, समझे? चल जल्दी से रेलवे स्टेशन। Railway station का करे? लेकिन ऊ तो दुबई से आवत बा कि फिर कहाँ से आवत बा? अरे यार, हमहू भूल गए जल्दी में, का बताई। अरे ऊ जब पिछली बार हम गए रहे ना सऊदी, हाँ, तो ऊ हमका कहा ऑफिस में काम करे के पड़ी। हाँ, वीजा में ये साइन कर दिया बा, अंग्रेजी में रहन ससुरवा, हमका आवत जात है ये नहीं। हाँ, हाँ, ऊ तो पैदाशी लंठ आया, तो हमका पता ही बा। ए कल्लू, ढेर के तीन पाँच मत कर, जरूरी काम बताओ तो समझे कि नहीं? तो सुन, गवा रहे सऊदी, हाँ, तो हुआँ वीजा में ऐसे होइ गया, तो बाद में हमका बकरी चरावे के नौकरी मिल गई, तो कैसो कैसो हुआँ चला आए, तो हुआँ के जौन शेख रहन सेठवा, ओकर नंबर लिहे रहे, हाँ, ओका फोन किहे है, हाँ, ऊ आवत बाटे, उतरा होई, चल जल्दी से। पर ऊ प्लेन से आवत होई ना, तो चला हुआँ, अरे यार, हवाई अड्डवा बना अपने प्रयागराज, चला हुईं। हाँ, चल, चल। हाँ, आई देखे फटाफट। अरे देखे, बस, बस जात बाटे, ये वहीं भीड़ ना जाए। ए बड़के पापा, हम देखत हई, हाँ, तोही नाहीं देखत। अरे बनवारी, ओ बनारी, ओ खबीस का बच्चा, तुम किधर होती? अरे ओ बनारी। बड़के पापा, केहू बोलावत बा। का बोलावत बा? अरे ओ बनारी, खबीस का बच्चा, तुम किधर होती? हम इधर तुम्हारा कितना इंतजार करती, हाँ? लेकिन बड़के पापा, तोहार तो नाम है बनवारी, ई बनारी बनारी काहे कहत बा? जनते ना ससुरवा के, इन्हन के हिंदी कमजोर होत है, हाँ? तो ई बनवारी की जगह बनारी बनारी कहते हैं। एक मारा हमसे ऐसे बहस होइ गए रहे। अच्छा बा, हुआँ कानून बहुत टाइट बा, इसका कुछ करे ना है। अब यहीं इनका हम सारा निकाल लेबे, हाँ, जवन कस कसूर बा। एमे तो कल्लू आगे हैं, चला। अस्सलाम वालेकुम। ओ वालेकुम सलाम, बल्ले बल्ले। बड़के पापा, एक नंबर का तुम बोका है, बोका, चूतिया है, लंठ है। अब हम का करे बे, हाँ? ऊ तो आपन संस्कार नहीं भूलत बा, आपन संस्कृति सभ्यता दूसरे देश में आए तबो, और तू लोग काहे भूल जात है, हाँ? आपन भाषा, आपन संस्कृति, आपन संस्कार हर जगह देखावे चाही। ई ज्ञान काहे पेलत हा बे, हाँ? तू रिश्तेदारी जात है तो का बोलत है जब मिलत केहू से तो? जय राम। हाँ, तब इहू जय राम बोला। इन्हन के देश में नहीं बोल सके, लेकिन अपने देश में तो बोल सकी थी, हाँ? ओ शेख साहब, जय श्री राम। ओ जय श्री राम, जय श्री राम। और तुम कौन होती? इतना काला तीतर, काला कबूतर जैसा कौन होती तुम? हम इनका भतीजा होती। तुम इनका गलत नतीजा होती। अरे शेख साहब, इनका भाई का छोटा लड़का हूँ। वो तो मेरे को तो दिखता है तुम छोटा लड़का है, लेकिन तुम है कौन? मैं इनके भाई, छोटे भाई का बच्चा हूँ, बच्चा। अच्छा, अच्छा, तो तुम क्यों आगे आती हो? बनारी को भेजो ना, बनारी से बात करने का। शेख साहब, इनका नाम है बनवारी लाल प्रजापति। ओहो, बनवारी लाल फटाफटी। फटाफटी जिन करे ना, पेल के फाड़ डाल, समझे कि नहीं? हाँ, सारा शेखाई तुम्हरे पिछवाड़े में डाल दिया भाई। हाँ, शेख होगा अपने दुबई के, सऊदिया के, समझे कि नहीं? ए कलुआ, का कर रहे, काहे लफड़ा करते हैं? ओए वल्ले वल्ले, तुम क्या करती? तुम अपने भाषा में हमको गाली देती। हट बे, हट। अरे शेख साहब, ये गांव का लड़का है, अभी बाहर नहीं गया है, तो अपने घर का भाषा बोल रहा है, ऐसा कुछ नहीं हो। तो तुम ऐसा क्यों बोलती? कुछ नहीं, कुछ नहीं, चलो, चलो, चले। तुम एक बात बताओ, तुम हमारे लिए इधर BMW, Rolls Royal, Ferrari क्यों नहीं लाती? अरे लाई थी, लाई थी। लाया था, लाया था। पर अबे, एका जैसे ढाले वैसे ढाल। बोलो, हमको जवाब देती। वो क्या है, BMW दो दो लाती, तीन लाती। तुम्हारा प्लेन लेट आती, वो चली जाती। हाँ, वो भाड़े पे आती, मेरा खुद को नहीं होती। तुम हमको अगर काम देती सऊदी में, तो हम इधर खरीदती। तुम अब मेरे पीछे पीछे आती। ठीक है, चलो हम तुम्हारे पीछे आती। धन्य हो भारत के लोग, पैसा कमाए बरे ना अपनो जमीर बेच देत हिन। वहीं के बिकाई, थोड़ी देर बाद पता चली। ऐसा तो नहीं होई बड़के पापा कि एका सारे के सेखवा के बुलाए के ही मूड़ी काटे के प्लान बा, लूटे के प्लान बा। हाँ, हाँ यार, हाँ, बस, तै चुप रहो, बस, आपन जिन बोल। ओए खबीस का बच्चा, तुम क्या आपस में खुसुर फुसुर करती, हाँ? एका समझाए ले, तीन पाँच न करे, नहीं अबहीं हम यहीं पीट पाट के तोड़ ताड़ के चला जाबी हो, समझ ले। ए, चुप रहो यार, ये सोने का मुर्गी है, सोने का अंडा दे, समझे? हाँ, तनिक देर शांति रख, ओकरे बाद कहबे कि हाँ, बड़के पापा काहे सुने नहीं कर बात। शेख साहब आती। ओ वल्ले वल्ले हबीबी, वल्ले वल्ले, इधर इंडिया में कितना हरियाली होती। हाँ, हाँ, इधर खेत होती, हाँ, इधर खुला सांस लेती। हमारे सऊदी अरब में तो पूरा रेत ही रेत होती, खजूर का पेड़ होती, वो भी हरियाली नहीं होती। हाँ, हाँ, आगे चला, आगे चला। हेलो, हाँ झिंगुरी, हाँ, कहत ही, हाँ, सेठ के पोशाक वोशाक पहिन के हुआँ पहुँचा फटाफट। हाँ, मुद्दे पे, हाँ, मुर्गा फंस गवा बा। हाँ, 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 अरे बस कुछ बनाए बा, काम हो जाई। हाँ, बस, बस, हाँ। का बड़के पापा, कैसा मुर्गा यार? अबे हम समझ में नहीं पाए। ए चूतिया, कहत ही ना, सेखवा फंसाए है। चल अबे आगे, आगे तो का काम होई, हाँ, बीच में फालतू मत बोले, हाँ। ओए, ओए बनारी, ओए बनारी, तुम क्या करती, हाँ? तुम दोनों आपस में क्या बात करती, हाँ? ओ बताओ, इधर तुम हमारे लिए टैक्सी नहीं लाई, हाँ, कार नहीं लाई, हमको ये गर्मी लगती, बताओ, हमारा एसी नहीं लगती। शेख साहब, 5000 रुपया देती तो हम एसी लाती। ओ, तुम पहले क्यों नहीं बोलती खबीस का बच्ची? हम 5000 क्या, 10,000 देती। हम अभी अभी इंडियन एम्बेसी से अभी इंडियन रुपए कन्वर्ट कराती। हाँ, ये ले, फटाफट एसी लाती, गर्मी बहुत होती। कल्लू, इधर आओ, जा कुछ जुगाड़ करबे। ओए खबीस का बच्चा, ओए बनारी, ये क्या होती? अब एका सरवा के का बताई, हाँ, कि हियाँ गोबर पड़ा बाटे, वहीं बताई देते, कहे छी छी छी, हाँ, गंदगी बहुत बाटे। खबीस का बच्ची, ओए, बोलती क्यों नहीं? ओ शेख साहब, ये कॉफी होती, सुखाने के वास्ते इधर डाली होती। हाँ, इधर कॉफी बहुत सस्ता होती। ओ माशाअल्लाह, सुभान अल्लाह, अगर इधर ये दुबई में होती, सऊदिया में होती, तो हम इसको दूध में डालकर पूरा दुबई से पूरा सऊदिया अरब पीती। हम इसको थोड़ा चेक करती। ओ थू थू थू, कितना कड़वा आती। ओ शेख साहब, क्या होती ना कि अभी इसमें चीनी नहीं डालती। ओ तू क्या बोलती? ओ शुगर, शुगर। ओए खबीस का बच्ची, तुमको पता नहीं कि हमारे मजहब में सुअर का नाम लेना भी हराम है। अब एका सारे बकचोदवा कैसे समझाई? अरे शेख साहब, शुगर, शुगर। ओ, शुगर। तो ऐसा बोलनी। बड़के पापा, आई गवा। ई का है बे? अरे तोहरे घरवा गए है, यही मिला है। बाकी 5000 रुपया में 2500 बड़की माई के दे दिया, 2500 अपने मम्मी के। हाँ, समझा कि नहीं? अच्छा, चल, उठाओ शेखवा के। अरे शेख साहब, इधर आइए। ओए खबीस का बच्चे, तुम छतरी लाती? जो मिली वही लाती, समझे कि नहीं? ढेर के बकैची मत पेला। आवत हैं, आवत हैं, बस फटाफट हम ई पेट्रोल पानी में मिलाई देई ताकि गंधात रहे। ओकरे बाद हम एका शेख के तो फंसाइन लेबै। चल भैया, होई गया फटाफट। वाह, वाह, वल्ले हबीबी, वल्ले हबीबी। क्या बात होती, पेट्रोल की खुशबू अभी होती। अरे शेख साहब, आपको कैसे पता चलती? हम नाक से पता करती। क्या शेख साहब, तुम कुत्ता होती? ओए खबीस का बच्ची, तुम क्या बोलती? हम इंडिया में होती इसलिए हम बर्दाश्त करती, हमारा दुबई में होती तो हम तुम्हारा सर कलम करती। बड़के पापा, ये शेखवा सार तो ऐसे बोला जैसे गाजर मूली काटे वाला बात करत हो। अरे सही कहा, एकरे देशवा में तो ऐसे होता है, गलती के सजा सीधा हाथ गोड़ काट डावत है, मुंडी काट डावत सारे। तबे सारे मनई कम जल्लाद ज्यादा हैं। हाँ, और नहीं तो का। वाह, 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 क्या पेट्रोल होती, इधर पेट्रोल का कुआं किधर होती? ओए, ओए, बल्ले, बल्ले, इधर का कोई होती? ओ शेख साहब, इधर का मैं होती, इधर का सेठ मैं होती। ओए, ये तेल का कुआं कैसा होती? हमारा दुबई में तो तेल का कुआं वैसा होती। अरे शेख साहब, ये इंडिया का कुआं होती। अरे, ये तेल का कुआं नहीं होती। अरे ओ खबीस का बच्ची बनवारी, तू क्या बोलती? तुम हमको इधर बुलाती कि तेल का कुआं होती, इसको खरीदती और बिजनेस करती, लेकिन इस मनहूस आदमी ने तो बोलती कि ये तेल को कुआं नहीं होती। हाँ, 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 शेख साहब, ये तेल का कुआं नहीं होती। ओए खबीस का बच्ची, तुम हमको इधर क्यों लाती? अरे शेख साहब, इधर सुनिए। सुनाओ, हम तुम्हारा भी सुनेगी, बोलो। अरे हमारा कह रिया सी, हम कह रही थी, ये तेल का कुआं नहीं होती, ये तेल का तालाब होती। इंडिया में तेल का तालाब होती है, तेल का कुआं नहीं होती। तेल का कुआं तो दुबई में होती है। ओए बल्ले बल्ले, माशाअल्लाह, सुभान अल्लाह, तुम क्या बात कर दी। हम तुमको चूमती, तुमको गले लगाती। आओ हम एक साथ मिलकर जश्न मनाएं। क्या ये तेल का तालाब तुम हमको बेचती? हाँ, हाँ, बेचती। कितना मांगती? क्या बोलती? ओए, हम बोलती कि कितना रुपया मांगती, कितना पैसा मांगती, बोल। पूरे 10 करोड़ लेती, तब हम तेल का तालाब देती। ओए खबीस का बच्चा बनवारी, तुम तो हमको 2 करोड़ बोली थी। हाँ, हम 2 करोड़ को ही बोली थी शेख साहब, लेकिन तेल के कुएं के लिए बोली थी। लेकिन ये तो कुएं का तालाब होती, 10 करोड़ देती और बिजनेस करती। ओए खबीस का बच्चा, ये इतना गंदा क्यों होती? अरे शेख साहब, अभी ये रिफाइनरी नहीं होती, फिल्टर होती तो अच्छा क्वालिटी का पेट्रोल बनती, डीजल बनती, गैस भी बनती। तो गैस तो हमारे पेट में बनती। अरे शेख साहब, वो गैस नहीं बनती, वो घर में चूल्हा जलाने के लिए बनती, जो गैस सिलेंडर हो, खाना पकाने के लिए, बिरयानी, बिरयानी। ओ माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या बोलती तुम, वो भी गैस मिलती इधर, तो हम बिजनेस करती, लेकिन 10 करोड़ बहुत कम होती। तुम बोलो तो 2.5 करोड़ देती। क्या तुम 2.5 करोड़ लेती? नहीं, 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 नहीं शेख साहब, हम पूरे 10 करोड़ लेती। ये तेल का कुआं नहीं होती, हम तेल का तालाब बनाती। तो फिर हम जाती। ओए कल्लू, ओ कालिया, हमको चल पुलिस स्टेशन छोड़ आ। पुलिस स्टेशन क्यों? रेलवे स्टेशन छोड़ूंगा। ओए, पुलिस स्टेशन जाएगी, हम तुम लोगों को कंप्लेन करेगी, हम इंडियन एम्बेसी से संपर्क करके तब जाएगी हम अपने देश सऊदी। हाँ, प्लेन से जाएगी। तुम लोग हमको इधर चूतिया बनाती। यार, का कहा था? अरे, ओका जल्दी फंसावा, नहीं चला जाए कहूँ। तो तू लिया या यहाँ, तू एका संभलबा कि हमार बात मनते नहीं बा। अरे शेख साहब, किधर जाती? तेल का तालाब खरीदती, भाव कम करती। ओ, भाव कम नहीं करती तो हम क्या करती? इस बैग में कितना रोकड़ा होती? क्या बोलती? रुपया, रुपया, दिनार कितना होती इस सूटकेस में? इसमें तो 4 करोड़ होती। हम 3 करोड़ में मानती, क्या बोलती? अरे शेख साहब, 3 करोड़ उसको दे दीजिए, हाँ, और 1 करोड़ में दूसरा बिजनेस कर लीजिए, हाँ, और नहीं तो का। हाँ, अरे अब ये तेल निकलेगा, रिफाइन होगा, बिकेगा, तो बहुत पैसा बनेगा। हाँ। अच्छा, अच्छा, हमको तुम्हारा बात अच्छी लगी, हाँ, इसको दे दो। ये ले फटाफट, हाँ, 3 करोड़ बा, हाँ, और लेके चला हुआँ से, समझा? और 50 लाख निकाल के बाकी 2.5 करोड़ हमार देव, कल पूरा माजरा हम सेट करे, समझा? हाँ, चला घरे। अरे वाह, का बात है दादा रे दादा, हींग लगे न फटकरी। बस 10 मिनट कपड़ा पहिर के सेठ के खड़ा का भए, 50 लाख मिला। भगवान 100-200 साल जियावे बनवारी भैया के, बनवारी भैया अमर रहे। बतावा ले, इतने देर में इतना लाख रुपया, अगर ज्यादा साथ रही तो कितना कमाई? ज्यादा ना मोहा, निकला हियाँ से। ओ शेख साहब, आज से ये कुआं, ये तालाब तुम्हारी होती। लेकिन ये ऐसा मशीन यहाँ क्यों लगाती है, ऐसा क्यों निकलती? ये इंडिया का मशीन होती। अच्छा, अच्छा। तो बड़के पापा चली, अभी छतरी उतरी हमसे ना संभली। हाँ, हाँ, चलो और का। ठीक है शेख साहब, मैं चलता हूँ। वाह, वाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह, क्या बात है, हमने तेल का तालाब खरीदती। अब हम दुबई में बोलेगी कि इंडिया में भी हमारा तेल का तालाब होती।